खात होते तो कोहड़ा होइ जाती। देख रहा ना, नुखन्ना के नमक के तनी चीनी उनी डाल दी। कौनो पता ना, ना चीनी डाल सकत ही भाई। हाँ, ऐसा लागे वजह से दिमाग हमार कमजोर रहे ना। तू ही कमजोर दिमाग यह। कमजोर ना है, बतावता। चाय बनवत रही, बगली जो ना चीनी रहन खा। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटें कमेंट में जरूर बताइए, इससे आशा करते सब बहुत अच्छा होइए। तो भैया, आज हमरे घरे हमरे भाभी आए बाटी या। भाभी? ए, मुलाक जाता निके। बोल दो हाय गाइस। ए, प्रेम के वाइफ है ना, बाटी ना, वीडियो बनाई है ना, मगर अबे कुछ टाइम बा, अबे हमार बच्ची बहुत छोटी बा, या बा, हमार भतीजी। तो तनिक और बड़ी खोई जाए, एक आध दो महीना खोई जाए, तो ये वीडियो बनाए। आज हमरे घरे आए बाटे, तो चलते इनका हम निखुन्ना बना के और सीजनी चीज यार, मटर आलू का। इनके ना बना चलते, कहे चलते आज अपने घरे निखुन्ना बनावे आए, बहुत चला बाटे बतावा है। तो या मटर छील के रखे ही, आलू काट के रखे ही, और मसाला हमरे मम्मी पीसत बाटे। काहे से हमरे जीजा कहत हन कि हमरे बूढ़ा के हाथ के निखुन्ना बहुत अच्छा लागे, तेनी अनुपम जीजा हमरे, तो ई बिना उन्हीं खाते से बनवाओ। बिट्टू को दिखाई दो। जा हमरे बिट्टू, बिट्टू। ए, मायरा, ए बबुआ। नहीं सुनेगी ना। हमार भतीजी नहीं, हमार बिट्टू, इनके नाम बा मायरा। और ये हमरे भाभी बैठी बाटे, ऐसे लागत बा जैसे नहीं बनावे जात बाटिन, बैठी बाटिन आगे। हमारे बनौबे करबो। आ तुहिन बना के खवाए दा का, बना के ना खवाए सकतू का? हाँ, तो जल्दी बना के खवावा। नहीं भैया, हमार भाभी अपने घरे जाई तो बना के खवावत हिन, मगर अब हमरे खियाए बाटिन तो हमें इनके बना के खवावे के पड़े। और सब वीडियो शूट करत बाटे, आप सब ऐसे ब्लॉग में बना रहा है, हम आप सबका दिखाऊबे। कोमल एक्टर है। नमस्ते भैया, हरे हर हर महादेव। हर हर महादेव। और कुछ बोलबो कि बस, हाँ? जय श्री राधे कृष्ण। तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बना रहा है, आप सबका और आगे के सीन दिखाऊबे। निखन्नो बना के अपने भौजी के खवाए दी। तो भैया, सब चीज के व्यवस्था होइ गए बा। इधर या मसाला पीस के रख उठा बाटे, कराही या लिवार के कराही चढ़ावे चल रही है अब हम। ये कराही चढ़ चुकी बाटे, आग जली गई बाटे, चूल्हा पे बनौबे, गैसी पे बहुत अच्छा पाकत ना है, सब बोलत हन ये। और इधर या मसाला पीस के रखा बाटे। सब चीज के व्यवस्था हो चुका बाटे, चलते ही अब बनावे निखुन्ना। आप सब बतावें कमेंट में के के का पसंद बा, के के का ना पसंद बा निखुन्ना। ऐसे ही सीजनी चीज है, हर केहू पसंद होए निखुन्ना आलू मटर के। गाँव में तो बहुत कुछ बनत है, मगर शहर वाले लोग ना जानत होइहैं का बनवे इस तरह। धनिया, मरचा और लहसुन के पत्ती पीस के बनत है, या जौन की पीस के रखा बाटे इधर। भैया, तड़का डाल चुकी है कढ़ाई में। अबे तड़का खैर ना भवा, तड़का होइ जाए तो फिर आलू मटर डाला जाए, मसाला डाला जाए। अगिए बहुत तेज ना बरत बाटे। इधर ज्वाला रानी खड़ी हैं। जल्दी निखुन्ना बनावा, तोरे हाथ के निखुन्ना बहुत अच्छा लागत है। हाँ, बना बनान मिले तो अच्छे लागे, बनवे खोए तो पता लागे। और का, बड़की दीदी हो, बनौबे करबू का? तोरे जैसे दीदी रख का जरूरत है हमका सेक करे का? इधर भाभी, मामी बहने दू जने बैठा बाटे, लखत। आउ, आउ, आउ। का बा? आउ, बाउ, बाउ, बाउ। भूख लगी, उसके लिए भी कुछ। अब्बू, बाबू। सुप्रीते अहन का ये, हाँ? हाथ निकाला। पहचानते ना है, सुप्रीत। का कहा था, हाँ? पापा से बोला था ना? ए, बैठे बैठे बहुत लेकिन कम रहा थे। के? बैठ के ना रहते, ज्यादा लेट के रहते ना, तब यार हरदम लेटा रहते। उनका तो बैठे बैठे ना रहते। अरे नुकुन्ना बहुत दिन ही चूल्हा पे कितनी मस्त आग बरत बा। अब एक पाके के देरी बा, पाक जाए बस। इसमें हल्का सा पानी डाल देते ही कि बहुत अच्छा से गल जाए आलू। और नई आलू बा, आलू में पानी वैसे होत है, फिर भी थोड़ा सा डाल देते ही, काहे से आलू ज्यादा बा, थोड़े आलू रहा तो बिना पानी पक जात है। हमारा ज्यादा आलू बा तो पानी थोड़ा डाले के पड़े हमन। पानी डाल देने है, पक जाए बस। हम निखुन्ना बनावत ही, बार बार बोला लेत बाटे, तो कितनी जल्दी हम बनाई न पाउब निखुन्नवा। निखुन्ने बनाइ ले या तो वीडियो ने बनाइ ले। हाँ, तो रहा, हम जाते निखुन्ना बनाओ, अपन वीडियो बनावत जाए। हाँ। निखुन्ना खान मुहनो बनत चला आवत है, देखत तो वहाँ। हाँ। आलू का माँ, मुहना खराब बा का? बहुत चला मुहना ना, ना, आलू खाते से आलू आलू हो ही जाते हैं। शुक्र करा, अगर ये सब कोहड़ा खात होते तो कोहड़ा हो जाते। देख रहा ना, निखुन्ना के नमक के तनी चीनी उनी डाल दी। कौनो पता ना, ना चीनी डाल सकत ही भाई। हाँ, ऐसा लागत बा जैसे दिमाग हमार कमजोर रहे ना। तू ही कमजोर। दिमाग कमजोर ना है, बतावता। चाय बनवत रही, बगली जौन चीनी रहन, खादी के बोरा रोथम रखा रहन, लइ जाए खाद डाल दे रहे चाही में। हम वही ज्यादा ना बनबे, ठीक बा? बहुत चला बाटे, बतावे। तो कम चिखऊ बिना ना देबी हो ज्यादा। के बनत आ त अकेल खाए न पबू, हम तो ये कह देब, जे खाए अकेल पेट झरे। तो भैया रे, या बाटन कैमरामैन। आवा फिर सीन काटा जल्दी। निखुन्ना खुन्ना बन गया, सब खाए हुए लेन, अब हमहू जाते ही खाए। बिट्टू मेरे सोवत बाटे। तोरो लाइव आवे? हैं? इधर कोमल खात बाटे। या? चलते अब हमहू निखुन्ना खाए। तो भैया रे, जेका जेका पसंद हो निखुन्ना, उ हमरे घरे आ जाए, निखुन्नो कम बने खउबे।